का लेबू? कैसे रखिए देत बा? भौजी देखा, ई 50 के बेचत ही, लेकिन अभी तू दर दाम मान ला घरे कहू 35 रुपये। और ई यहाँ 15 का है, ई यहाँ 35 का है, ई यहाँ 15 का है, ई यहाँ 25 का है। ऐसे सब रेट। अरे गाँव के मनई होई के तोहका हमारे मिले हैं मुंडे भी ने। देखा, कुल बेच के आवत है, हमरो मुँह पेट है तो ओकर दर दाम से देते ही, घरे कहू ई। हाँ, तो तोहार मुँह पेट है तो ये का करबे, हमहिन के लूट लेबे का? अरे लूट, फिर वह लूट, केका लूटत के है? बतावत है, जब दर दाम पे जौन बेचत है, वह तोका बतावत है। हाँ, हमका वो तो पता है, 10 रुपये, 5 रुपये के राखी, यहाँ 50 रुपये के बतावे। 5 रुपये में कुछ ना मिले, चीनी जानती है, हाँ? जब बनिया किया जा, 45 रुपये के लेते, 46 काट ले, इतना बड़ा मुँह फूलत रहा है। आज जानती है, हाँ? 65 रुपये में लेत किया। अच्छा, चाय पिए त न बाज जाऊबे, चाहे 65 हो ना 500 खोई जाए, समझे? 70 दाम चाय पिए के चाही। तोहका न जाने कि यही दिन पर दिन रेट सब भागत है, ई सस्ते रहेगा। ठीक, ठीक बतावा, हमका देश का कहानी जिन बतावा, ठीक है कि नाही? ई जान ल्या, 30 रुपया हमका खरीद पड़ी है, अब 35 रुपया में तोहका कहा थे, मान ला घरे को 50 रुपया में बेच बेच लौटा है। का करत हई? राखी ले आएगी। का करबे राखी में? भैया के अपने बान्हब। कहाँ बाटे भैया? नैहरे में। नैहरे में? कब जाबू नैहरे में? भाग घरे, घरे भाग जल्दी से। तू जानी। तू? हमार धंधा आटम बेच के लौटे घरे जाते हैं। तोका रोके हमरे दुआरे कहीं ना आवा जात रहने। अरे तब रस्तवा ही क्या जाई कौनी की? रास्ता एक ही ना बा, तोहार रास्ता अलग है। हमार रास्ता का आसमान किया है? हाँ, आसमान से आए, जहाँ से बनवा, कौन हुआँ से बनवा, हमारे दुआरे तोहार रास्ता नहीं। समझा? एक बादे जबरदस्ती बोलत है। हाँ, ओकरे पहले तो कब रही थी ना। यार, उलरा, उलरा दिन करा, हमका ये खाए दिया। हम तो उसी बहुत अजीब ये है। कर बे तो ये, कितने के दिया है? 50 रुपया बेचे। हाँ, घरन वाले का लूट लेना। अरे, तिनका 35 में देत है, 10 दाम पे घरे के रहिन तो। ये? हाँ। 10 रुपया ज्यादा ना था। 10 रुपया ज्यादा ना पर लूटा। तो 85 रुपया के लेके अउबो करा था जात है। अब पेट न भरे, लूटा ऐसे सब। जा, भाग जा, कि ना है, ओके जा। अरे यार, हमारे यहाँ पूरा सब ठीक ही ना, हम जितना परेशान है ना, इनकी देवड़ा से परेशान है। हमरे घरे में पियाव निकल गया है, हमारे यहाँ जीव भी आ गए यार। ए बिट्टी, कहत ही तोरे भैया राखी लेके आ रहे हैं बेचे, हम गए रहे ले, अब हमरे एक जने ले ना देहे हैं। ऐसा करू, अपने भैया से चोराए के दुई राखी हमका ले आए, खरीद के दे दू। अरे भौजी, हमसे जिन कहा करे, वो आके दारू पी के हमको गरियावत हैं। अरे बिट्टी, कहत ही के देखे ना पाए, जाने ना पाए, चोराए के हमका रखिए लाइके दे दू। जानती क्या है? के गरियावत है, हाँ? ये का करत है? घरे पठाए तो का? घरे पठाए हैं? हम्म? तो का हम गरियाए थे? हाँ। कब गरियाए? पी के गरियावत है। अब तो पिए गरियावत है। अपन सहूर ना देखत गया, लड़किया वाला कपड़ा पहन के घूमबो तो गरियाउब ना। बढ़िया से। चल, घरे चल। चल। पाटीदार से इतना जीव अकिष्ट हो गया है, कौनो हद नहीं है। 50 रुपये पी लेंगे, रास्ता पे आड़ा रोकत है। एक ही दिन आवा, एक ही दिन आवा। का बे बिट्टी? हमको भौजी बुलाए रही हैं, तो हमको बिगड़त रहे। उनके हियाँ गए रहू का? हाँ। अरे बिट्टी, रास्ता पैड़ा रोकत है, आवे नहीं देत है, और रास्ता तू का करे उनके हियाँ जात यहाँ? भौजी बुलाए रही हैं, मैंने गए हैं। अरे वो कित्तो बोलावे जिन जा बिट्टी, अपने रास्ता धरे राखी लेके आवत रहे भाई, चार बात सुना के मारे यहाँ जीव बिया दे यहाँ पियक्कड़। अब जाओ वो जी ना है। ठीक है। आओ, कितनो बोलावे, कितनो लड़त रहा, चाहे जौन करे, उनके दुअरवा जाबे जिन करे, देखे जरत रहा थे ना, आज से नहीं, सब दिन से जरत है, तो अब काहे न जरी है? बुलावत रही राखी वाली तो हम गए। चलो ठीक है बिट्टी, तू घरे में जा, जा घरे में, और जैसन भी होए हम बताओ तो का भाई, उनके यहाँ जाए उजी ना से। ठीक है। हमारे यहाँ दोनों जने नरक कइ दे यहाँ, अब आज इनसे मिलिन के आई, रुकत बताई। न कतो बोले देइहैं, न कतो बतलाए देइहैं, देख रुक ना, जो भी जाए के बा, दारू पी लेइहैं, दिमाग खराब करे लेइहैं, पानी बरसा सारा साबुन भीज गया, हमारा तहाँ कुछ पता ना है। का भौजी? हाँ। तू का चाहत यहाँ? अरे भैया, हम का चाहत है, हमारे जाने भी आए के बाटे। अरे तोहार जान, बतावा, सुबेरे हम हमार इज्जत पानी उतारेन है, अब आई हमरे बहनी बोलाए लोग चार बात सुनाएन है। अरे, उ तो हम रहे हैं, चार बात बोलेन है, हमार ऐसी दहिजरक नाती जूर जाए बाटे, हमारे तो इहे मन कहत है कि का घरे छोड़ के भाग जाई। अरे तो तोहरो वैसे ना, तू उनका कब्जा में ना कर पावत यहाँ, रोज पे घूमत आए, एमू ओमू जानत हवा, और तू मतलब कुछ तो दिमाग लगावा, कुछ तो करा, का सब दिन ऐसे रही है, तोहार घर दुआर कैसे चले? अरे भैया, बहुत समझाए, बहुत कुछ बोले, बहुत नातो बात बोले, इनसे तो हमार जान उबियाइ के बाटे, इनका हम समझाए न पाउब, बहुत साफ बात है। हम तोका एक चीज कही, मनबू? का? तू चली जा दो चार दिन बिना नैहरे, और एक ठेकेदार पियब छोड़बा तबे आउब, नहीं आउब ना। सही कहा था। तू सिर्फ यह एक चीज करा, न पियब छोड़ दे, ना ठिकाने से आइ तो आज के आजे हम चली जाते हैं। और तू जा, और सुना, राखी हुआ बा, जा अपन बांधा, वहीं मुझसे पड़ी रही। बोलो। सही कहा था। हाँ? ठीक है, आज के आजे हम चली जाते हैं। हाँ, तू यह काम करा और सुना, हमार ना तो बिल्कुल जिन लू, नहीं हमार घर घामे खाई ले। ठीक है। हम चलते हैं यहाँ, लेकिन अब बहनी के हमरे बुलाऊ जिन। ठीक है, ठीक। कहाँ चलू हो नयनतारा? चटकीला? कहाँ चलू? जात ही नैहरे। लग जग अगर नैहरे के नाम लेउ। अरे एको दिन झाँक चलत है। जब देखा निचकारे नैहरे यार, तो ले लुगरी चल, न? कतो ना जाए बा। खाना का बना है? खाना का बना है, पूछत ही। चूल्हा के राखी धरे ही भूज के, चला खाए ले। बस करे रे गांठ जब उनको का समझ में आए, खाना निकाला, खाना खा। जा हुई खा, आ पोवा आपे, घर गिरस्ती सम्हारा, आ हम चले नैहरे, तोसी तो हमारे जाने उठ जाए के बा। चिंता ना रहता, देखी तो। का हो? हाँ, बोला। बेटे, फोन उन कह रही रखेगा वही क्या? अभी तो कोनो बात ना घर ही। बात ना घर ही। नहीं। तो कहत रहे, अगर बात बा हो, तो कि तो कल यहाँ चलते बना हवा है, कि तो औती तब ठीक रहा, नहीं फिर फोन सोन करे होते। जैसे समझे, फोन कर ले। सड़िया उड़िया ना लाया है। सड़िया बक्सवा भरी है, दे दो, बक्सवा से ना एक नहीं ले ले। हाँ, एक ही ठीक से ले आया, उमर से ना दी बा। भाई, हाँ, वो ठीक है, करत ही, उनके मने भावत नहीं। 2-1.5 हजार रुपया ले ले, ठीक। हाँ, चलो, लाए दे, अगर ये तब ठीक है, ना ये तब ठीक है, लेकिन लाए रखे रहा। ठीक है, चलो, ले लेता हूँ। चलो, ठीक है, लाए दे, लेकिन सर जी, हम सोचत रहे कि आवे के जाना, आई जाती। भैया, नमस्ते। अरे, बेटी, आइयो। हाँ। अबे, तोहरे चाचा कट रहे हैं। बैठा। का भा? कुछ ना। तो काहे रोवत है? आय? काहे रोवत है भाई? राखी त्योहार है, भले चली आऊ, मैं तोहरे चार चक्कर रही। बिटिक मने साड़ी ना भावते जाइत ले आई। पता ना हमार कौने करम बियाह कर दे, हमार जिंदगी नरक हो गया है। का भाई बियाह है? जब देखा पी खाए मारत रहत है। पहले तो ना पियत रहा ना, पिए लागे तब ओका का करी? पहले देख सुन के बोल ना सके। पहले देख सुन के करे है ना, पियत रहे। चला, यहाँ तब हम समझाई देबै। समझ गया? यहाँ समझाई देबै। अब नया नया फैशन चलता है, पिए थे बियर सीयर सब। नया नया फैशन ना, उनका जब देखा तब नौटंकी रहत, पी पी मारत है। केहू रान पड़ोसी आ जाए, दुआरे मुहारे बोले ना देते। अरे दादा, हो इतना पिए लागे। हाँ। चला, ये तो हम समझाओ, नहीं तो फिर काम ठीक है करे। सोची तो अपन रिश्तेदार हैं, का दुआरे अपने बोली, इज्जत खराब हो गई। उहे तो सह पाए हैं, जब देखा तब मारत गरियावत रहत हैं। चला, ये हम उनका करा। चला, धान वान लगाया है? हाँ भौजी, धान लगाए ही है। खाद उद डाले के है, पानी वानी बरसत है। तो खदियो नहीं डाले ना, ना तो भाई। अरे, जब उनका पिए से छुट्टी पाएंगे तो एक दान खाद लाई के मारे लगे थे, अब दोबारा मारे लायक है। चला, अब देखा तो ये खेतों में इसका तो ये डाल के। इस मुंह उठा के ये चली गया। भाई, करे यार। कब? हाँ। ओका तो इतना अच्छा समझत रहे, बहुत ज्यादा अच्छा समझत रहे, बहुत ज्यादा बेकार निकला। का डेली पिए था? अरे, कहाँ हम पी? रोज रोज झगड़ा लड़ाई करता है। काहे हम पिए तू इतना है? का होता है? नींबू पानी पी के। चला, अब का काफी बेरा उ खाद डाले के है धाने मा, खदिया दिया लाइक डाल दे, खेतिया साल भर नहीं बेकार हो जाए। हाँ, अभी मिलत ना रही, अब मिली है। अब वहीं आवत कहीं पता की, अब जात कहीं से लेके जाबे। हाँ, डाल दे। तो भैया हम डाल देबे। और बिट्टी, तोहार घरे काम, तू घरे जितना काम पड़े, ओकर तू घरे वाला काम करा, हमको बाहरे काम। वो कमाए के लिए तुम्हें घर में जनाए। तो भौजी, काम करी इतना का, हम तो सब कुछ करी थी, ये नहीं पी के ड्रामा दिखावत हैं। अब मुँह तोड़ी हमसे जिन करा करे, नहीं मने हंसत है, दुइये जने यहाँ, दुइये जने वहाँ, ये होती। बुराई नहीं देती। खाए के ना अटाता है, केथा बिनु हमेशा कटर फिकर होत रहत है। अरे, जौन राशन पानी बेचत यहाँ, हम ओके कबो हिसाबे ना मांगे। मुझे नहीं हाँ, पता। राशन ठीक है, घरे में रख दिया तो बाहर नहीं जाता। वही कहा था कि वो बेचा जाता है। चला, लेकिन घर संभालने वाला कहाँ जिम्मेदारी है, सबके झगड़ा हो है। कितना ना हो, सबके हो, हमरो सबके हो। लेकिन तो जान ना ही का। चला ठीक है भाई, हम अपन गलती मानत ही, अब आज के बाद झगड़ा लड़ाई ना हो, ठीक है? हाँ, अगर पीबे ना तब तो चलब, अगर पीबे तो हम ना जाबे, अपन तू जा। चला ठीक है ना। नहीं, जाए पड़े, पिए ना, जाए पड़े। कहा कहा ना पीजिए ना, जाएगा झगड़ा शाम करा, तो आपको कमा अबे 4 दिन है रक्षाबंधन, रक्षाबंधन के लिए फिर आ जावा जाए। हाँ, चलो। ठीक है, हम ले के आओ। चला, हाँ बेटी, जाओ, तनी मिठाइया थोड़ा लियो ना, है तो बहुत महंगी है चीनी। अरे, चीनी में तो आग लाग गया है, भुजी देखत तो है। चल। चल दे। चला जा। बेचारा कैसे का करी, इतना नीक सूत रहे। अब बीच में पिए लगे, फैशन।